सब्सक्राइब करो हमारे यूट्यूब चैनल को और हाँ, आगे वीडियो देखे तो बिल्कुल ना भूलो। चलो शुरू करित है। कहो बड़की जीजी, फुलमतिया तो बड़ी नीक पूरी सब्जी बनावत ही। हमें तो मालूम नाई रहा कि गलफुलनी इतना नीक सब्जी बनाई ली। हाँ बड़की जीजी, हमरे दिमागवा में एक ठो आइडिया घूमत है, कहा तो बताई? बता बता, का कहत है? ये बड़की जीजी, जितना कपड़ा लत्ता धवावे के हुए, तौन बसंतिया से धवाओ, और गोबर घारी जवन करे के है, बूढ़ा से करवाओ, लेकिन खाना चंपा कलिया से बनवाओ बड़की जीजी, बड़ी नीक बनावत ही। हाँ बड़की जीजी, हमहू इहे कहे वाली रहन। हे माई, यही के नाते बोलाए रहियो, यही नौकरानी बनावे खरती। इतना नीक खाना बना के रखे बाटेन, लेकिन खाए नाई सकित है अपने भौजैयन के वजह से। पता नाई हमार लड़कवे कैसे होइहैं, खाए पिए होइहैं कि नाई अबहिन। माई, कुछ करो, ना तो हमरे भूखे मरब। अरे हमार बच्चा रे, हमार पुतवा, हम का कह सकित है? रुको, तहरे लोग के भूख लागा बाटे, रुको पूछी मोटकी से, के जाने दुई कवर दई दिया खाए के। हे मोटकी, मोटकी पतोहिया रे, दई दे दुई कवर खाई ले हमार बसंतिया दादा, बहुत तेज भुखान बाटी। माई, हमहू भुखान बाटेन, हमही बनाए के रखे बाटेन, इनके तीनों जनी खात बाटिन, कही जो हमहू खाई ली, दई दे दुई कवर। अब हाँ, हमरे चंपा कलिया दई दे दुई कवर खाई लिया। भतारा काटो लोग, तोहरे लोग डारत हो बैठ के, बना के रखे बाटी हमार बिटिया, ठूस लिया, ठूस लिया, लेकिन जौन बचा तौन दई दे, अंधरे खाई है बेचारी, बहुत तेज भुखान ही। भुखाई गयो इतने जल्दी? करो बहिन, अब खायो खाना वाना। अरे मोटकी पतोहिया, हम करित बाटे, हमरे बिटियन के तो दई दे खाई लिया दुई दुई कवर। जब कही जात रहा कि बिटियन का पठाई दो ससुरारी, तो कहत रहू अपने मूड़े पे रखब, तो रखा वही अपने मूड़े पे। कुछ नहीं मिली खाए वाए का, करो काम, तब मिली संझा खाए का। अरे माई, हमारे पेटवा फाटी जाई। अरे माई, हमरे पेटवा में चूहा कूदत हिन। कहाँ आए के फंस गए दादाई। पता नहीं हमरे लड़कवे खाए होइहैं कि नहीं। ई तीनों भौजैया बहुत अत्याचार करत ही हमरन पे। ना रोवा हमार बच्चा, ना रोवा। तोहरे लोग रोइबू तो हमहू रोइब दादा। हे बड़की भौजी हे, हम तोहरे ओर से बाटन, हम अपने माई के ओर से नाई बाटन। हमरे लड़कवन के दियो खाए चाहे ना दियो, लेकिन हमें दई दियो, दुई कवर खाई ली। अरे हे बसंतिया, का करत बाटे? उन्हन से हाथ ना मिलाओ रे, ना मिलाओ, हम तोरे बहिन हुई। अरे अपने माई के बारे में तो सोच रे, अपने लड़कन के बारे में सोच, उन्हन से हाथ ना मिलाओ। मिलाई लेबे तो बर्बाद होई जाबे ते। अरे अम्मा, तू ही रोको बसंतिया के दादा, नहीं बर्बाद कई दी हमन का। अरे हमार पुतवा, तू जवन कहबू तवन लाए के दियब, लेकिन उन्हन के जालिम ना फंसे दादा। अरे बड़की भौजी, हम जवन तू कहबू उहे करब। अपने अम्मा के अपने बहिन के चलावे पे नाई चलब। हमार बड़की दीदी वैसे हैया बाटी। हाँ, जानत बाटी हमार भौजी लोग इतनी नीक नीक हैं, तब मैं अम्मा के ओर से रहत ही, नाई कि भौजैयन के ओर से रही। अरे बसंती, तू ऐसा ना करो बच्चा, उन्हें तुम्हें बर्बाद कई दी हैं। अरे हे बसंतिया, मानी जा हमरा माई के बतिया, ना मिलाव उन्हन से हथवा। तोहरे लोग के संगरी रही के हमें का मिलत है? अपने भौजी लोगन के संगरी रहब तो कम से कम नीक नीक खाए तो मिली। अच्छा, ई बताओ बसंती, हम कैसे मान ली कि तू हमरे ओर से हयू, ललका दखिनहा के ओर से हयू? हाँ, कौनो प्रूफ दियो। हाँ, हाँ बसंती, कौनो प्रूफ दियो हमरे बड़की जीजी का। ना बड़की जीजी हमार विश्वास नहीं करी है तोहरे ऊपर। ऐसन कई बार धोखा खा चुकी हमार बड़की जीजी बूढ़ा के और तोहरे बड़की दीदी के हाथे से। अरे बड़की भौजी, तू जवन कहा हम उहे करबै। तू कहि दियो कि अम्मा के एक थप्पड़ मार दे तो मार दियबै। कहि दियो बड़की जीजी का झोंटवा उखाड़ ले तो उखाड़ लियबै। तू कहि दियो बस एक दाई। का कहत बाटे रे ललकी दखिनाही, का करी? मानी जाओ ना बड़की जीजी, मानी जाओ। बसंती होई गई है हमरन के ओर, त बूढ़ा का, अवन के और दोनों बिटियन के हमरे कचूमर बनावा जाई। हाँ, हमरे कुछ ना करा जाई, कुल बसंती से करवावा जाई। हाँ बड़की जीजी, हमारी ये प्लान बाटे। हाँ बड़की जीजी, जब बड़े जने का लोग बप्पा, असलनिया का पापा जब कुछ पूछिहैं ना, तो बताई दिया जाए कि कुल बसंती काम हुए, करामात हुए, हमरे कुछ नहीं करत रहन। हमरे तो बूढ़ा के बहुत मानित जानित है, लेकिन बूढ़ा अपने बिटियन के वजह से हमरन का बैलावत रही घर से। हम कुछ नहीं सुनन बड़की भौजी। हाँ, अगर सुने होई तो हमरा माई के यमलोक का टिकट कट जाए यही लागे। अरे माई, ई बसंतिया तो हमरन के हाथे से जात ही, रोक लियो कुछ कही के, बहुत फिसली बाटी भतारी काटी। हाँ, तो बड़की जीजी तुहा मानी गई अपने गोला में रखे खाती, लेकिन एक ठो शरत बाटे, अपने माई का, अपने दीदी के एक एक थप्पड़ मारी के आवा, तब मानी हमरे। बस, ये तो नहीं करे के बाटे, लेकिन माई तो हमार माई हुए, वन्हा नाई मार सकी था, कहा तो अपने बड़की दीदी के तीन चार थप्पड़ मार दी। ठीक बाटे, लेकिन अपने बड़की दीदी के झोंटा उखाड़ के मारे। भाग रे चंपा कलिया, भाग, इत्ते खड़ी खड़ी का देखत बाटे हमारे मुँहा, भाग जल्दी से यहाँ से, नहीं तो बसंतिया तोका लथियरे लथियर मारी। जीजी रुको, खाली दो तीन थप्पड़ मारब। भतरा काटक बिटिया लोग, अरे तुहे भी हलवाइया घरे छोड़ आवे भतारी काटक लोग, तोहरे हमरे बिटिया में झगड़ा फसायु, लड़ावत बाटी वन है। आवे दे बनवारी के, आवे दियो, तब तुहे एस सरवाई मोटका, तू ही इन्हें दोनों मिलन के बिगाड़े बाटियो, अपना तो बिगड़िए बाटियो। आवे दे हमरे बनवरिया के, आ तू घुंघटा रहो, तुहे तो बिल्कुल ना छोड़ावे, आवे दे कलुआ के पापा के, देखा तोहार कवन मेर चटनी बनवाईबे। अरे बूढ़ा, कहाँ से अइहैं मन के लोग? गइन सऊदी, यही के नाते तो हमन का फैलहर मिलल बाटे। अब देखा तोहरे लोग के हम कचूमर बनाइब हम। हमार बड़की जीजी नाई किनारे लगी हैं। जाती नाई, गोबरा लाइक सान के पाथो। हाँ, अब भैंसिया का चारा चलाई दिया तनिक भर, अब गैया के दूध दुहे के बाटे। दुही उही लिया, तब लाई है एक गिलास। ऐसा देख लेतन हमरे बनावत तो उन्हीं बनवावते नहीं के नाते नहीं। ठूस लिया भतरा काटा लोग, ठूस लिया। हमार तो भुखिया वैसा मरी जात है। तोहरे लोग जैसन जैसन दुर्दशा करत बाटी हमार ना। रुक जाओ, फोन लगाए के अब्बा बलाइत बाटा बनवारी का। हाँ। जानत बाटी 3 साल से पहिले घरे ना आई है तो फोन लगा का कह पाइबू? बनवरिया के बाऊ, ए बनवरिया के बाऊ, यह देखा तीनों मिली गपठी हमारे संगरिया का का करत ही। तू दहिजरुक पुताऊ, तू केथो मनाई हुआ बाऊ। हाँ, यही छोड़ के हमें चला जात है तू दौड़ दौड़। आइत है, रुकब, आइत है। भतरा काटा लोग, तोहरे लोग के जनवा लाई लेब हम। रुक जाओ, लाइत है बनवरिया के बाऊ बलाई के। बूढ़ा तू भुलान बाटू, न सौ सोनारे का न एक लोहारे का। जाओ, जाओ, बलाए लावा, देखी था का कैली है। बड़की जीजी, जब बैठा मिले खाने को तो काहे जाए कमाने को, नहीं? चला, हमन के तो मौज ही मौज है। No, no, no.